कहत ही भौजी, खाली आ? खाली तो हम 2 साल से ही। इनसे भराबे ना करे। जेठू। का बाबू? जा चहिया लावा, पिया जाए। अबे सुन, तेरे बाप के नौकर ना आई, जा पियाव। हम के ही? हमार बाप। जा लावा चाय। हम जाब आब ना। जा ले आवा बेटवा। हम जाब ना, तू जा पी आवा। अरे हमार गांठ पिरात बा, लेते आई। अपने गोड़वा में ठोकला खीली, तू जब जवान रहे खूब डंडवार कूदत रहे। मारब भोसड़ी के उलट जाबा, जब हकरा चकरा पड़ा रहत रहे तब कूदत रहे। अच्छा, मिट्ठू के घर में कौन हकरा चकरा पड़ा रहा जौन उनके पतोहिया के ब्लाउजो खोलत रहे? एका सारे कैसे पता चला? का मुँह लुकवावता? चला, चला, उचारा, उचारा। अपनो गलती करबे, ओके बाद बतउबे। अच्छा जा, मनई गिन ले, उचारत ही। नहीं, नहीं, और सुन ले, का भा? जा, जा। अच्छा बाबू, मनइन गिनब कि मेहरारू? कुकुर गिन ले। आ सुन। हाँ। नई नई मेहरारू गिने, पुरनिया निहुर ना पउती। ए, धनवत लगवावा का कि और कुछ करवइया? जौन कहे उहे सुन ले बस। चला ठीक है, जात है। हाँ। कौनो अउबो न करिए ऐसे सौ जने। ए लौंडे। हाँ बाबू। मिट्ठू के पतोहिया के जरूर गिन लेहे, उहे सही लगावत है। अरे भोसड़ी के, बहुत कलाकार है। ठीक है, गिन लेबे। हाँ, गिन ले जरूर। गोरी हँसी बोले बतियावे के परी, धनवा तोहके खेतवा में लगावे के परी। भैया जयराम। जयराम भैया, जयराम, आवा, आवा, आओ बैठा। भैया, भौजी बाटी? हाँ बाटी, बतावा। अरे उन्हीं से काम बाटे। का काम है? अरे कुछ जरूरी काम बा। का आलू नकोले का है? आलू ना भैया, कुछ प्राइवेट काम है। प्राइवेट? प्राइवेट तो पेलहर होते, काम कब से होए लाग? भैया, भौजी खाली अहाँ? नाही, कोरावत यहाँ। अरे तू समझत ना बाटे, उन्हें के बुलाए दे। हाँ, हाँ, हम ना समझत ही। का रे? का बा? हियाँ आव तो। अरे रुका रहता है, अबे निहुरी यही लटका है, टाइट के लिए ताई। का बा भैया, लटका है? तू जो समझत हा, उ ना, उ टाइट रहत है। हम जानी और कुछ लटका। का बा? का बा, लटका रहन टाइट करत रहे? तोका भगवती गाड़ू कुछ जनात है? आज एक महीने होइ गया लड़के खटिया के पट्टा। अबे आज टाइट कर देब, कल टाइट कर देब, ये कहा था आज। खतम आ तू, मेहरारू खुदे गरियावत या, इज्जते ना ने को। मेदरा होइ गया ससुर। अरे कुछ देख के बोला कर के बैठा है, तोरे त मेहरारू है ना। अरे तो हम तो रड़ुआ है ये। हे नहीं तोहरे लगा रहे हैं, देखा। भौजी पालागी। सत्यानाश होए भैया, सत्यानाश हो। सत्यानाश हो? का वो सत्यानाश हो? अरे दिमागे से उतर गया, कुकुरिया हुआ खनवा अड़ा दी हुआ यार। अरे तो कुकुरिया खनवा अड़ा दी तो हमारा सत्यानाश कर दिया तू। भैया। कहत ही भौजी, खाली अहा? खाली तो हम 2 साल से ही। इनसे भराबे ना करे। अरे भौजी, ओका ना कहत ही, कहत ही हमार धान लगावे के रहा। हाँ भैया, खाली है। तो चल तू भौजी, हमार लगवा दे तू। का कहत हा, जे लगवा दी? का बताई, अबे तोका 2 साल भा आवत जात, अब हुआँ जाबू साया उठा के धान लगावे? अरे भैया, साया का करे उठाइए? साड़ी बांध के लगाइए कि साया उठाए के? जाऊ तो इनके बाबू लेकिन बज्र छिनरा हैं। अरे तू राजू पगलाइ गया है। का भैया, ऐसे ना? ऐसे ना, ना, हमरे बाबू तो कहबे भएन। तोरे बाबू के बारे में बहुत सुने हम। अरे। अरे लड़का के मेहरबा के ऐसे ढकेल दे, पनिया में कूद पड़े। अरे उ गिर गए ने, लड़खड़ाए गए ने। अब जानत क्या भौजी, वो नहीं बोलाए ना, कहेन कि नई नई मेहरारू के लेके आइए। महेंद्रा हो भगवती गाड़ा। तबे नई नई बोलावत मेहरारू। एक ही बात ना बा, मेहदरा ना है ना, जौन पुरानी है मेहरारू निहुर ना पइहे ना। ए भैया, निहुरा का करवइया? अरे, निहुर के धनवा लगावत ही। हम कहे भैया, देखा तू, हमरे असल बात में सही सही बताई, बाबू हमरे होइ गया बुढ़ान, उनका भौंसड़ी वाले का पता, उनके बुढ़ापी में जवानी छाई याद का करी हम। जाऊ तो लगावे, लेकिन घूंघट काढ़े रहू। हुआँ के सिवनी हम देखत है, उन्हें देखिए बूढ़ पुरनिया उनका का। और तू रहबू थोड़ा उनका मजा रहे। हमका मजा लेके ताई बोला होता है। मतलब दुई बात बोलिहैं, बतियइहैं, बार बार तोका धान लाग देइहैं, बेरन पहुँचइहैं। भैया, तोरे भैया यहीं बाटे, हम कुछ कहा नहीं। भैया भेज दे यार। कुछ गड़बड़ ना हो चाहे, पहले बता देते ही। अरे तो हम जिंदा है ना यार। हाँ तो ठीक है, लइ जा लगवाए ला धान। हाँ। हाँ, लेकिन ध्यान दे रहा, कुछ गड़बड़ ना हो चाहिए। चिंता ना करा तू। ना तो हम आउब ना, तोरे बाबू को लठिया देब हम। तहार नाक कट, ओ, ना कटे देब नाक। हाँ। खरमिटाव, खरमिटाव ले आया? हाँ, ठीक है, का खाबू खरमिटाव? कुछ ले आया, उरमा खुरमा जो नहीं मिली। साबूदाना ले ले, पानी पी लू। साबूदाना के पानी पिए जाता है। अच्छा भाई, पी लू ना पनिया, उससे ज्यादा पियास लागे। इनके चक्कर में न रहा तू, खरमिटिया के चक्कर में, तो आऊ तो कम ले चल, चाट ओट खवा दे। ए! तो एक ठी यहाँ। लबलबाई है का हो? किस लबलबाई? आ, देखत आज भी लबर लबर करे लाग, चाट के नाम ले लिया तो। अरे वो थोड़ थोड़ करत है। सब यार, तोरे मेहररुआ ना है, बहुत जने मेहररुआ ऐसे नहीं है। तोरे मेहरारू ना, तू कैसे जानत है? अरे हम जानते, घरे घरे जाए जाए बैठी ना। ऐसे मना कि तू बुलावत है। अरे भैया, हम धान लगवावे आई बाबू साहेब, हमरे के भेज। नीचे हो जाए, हमारे के बिगड़ पे। होए के ना चाहिए। कुछ ना होए राजू। जा फिर लगवा दे। ठीक। ठीक है भैया, चला लगवा देंगे। चलिए लगवा देंगे। हाँ, हाँ। चला ठीक है, चलती भौजी। अरे बैठा जावे क्या? अरे का करी, पनिया सुखाई जे, हमरे बाबू इतना प्रेम से मुँह ते सींचे यहाँ। सुखाई जे अब इतना तेज देखत या घाम है। अरे रुका भाई, जाए तू। के के है भैया? अरे हमरे बाबू नहीं सबका गिने हैं, सिर्फ तू इनका भेजे यहाँ गिने के ता अकेले। का बाबू? के के है? कुछ तो याद हुए? अरे भैया, उनके मेहरारुआ, उनके मेहरारुआ, फलाना ढिमकाना है। अरे इनके कुछ ना पता, इनके बाबू नहीं गिने होंगे। हाँ, हमरे बाबू इनका स्पेशल इनके ता भेजे हैं हमका गिने के ता। ए भैया, हमें डर लागत कि हम चापो अपने। अरे डरा ना, हम तो रहबे करबे हुआँ। जा, जा, कुछ होए गड़बड़ तो बताऊ। हमरे बहुत डर लागत। अरे तू पगला ना ढेर के, कहा तही। अरे, का कहा? अरे, हम सॉरी, हम सॉरी। कहा तही डरा ना, हुआँ हम हई ना। तू जा, जा, तू लगा के आवा, कुछ होए हमका बताऊ तो। चलो ठीक है, तो हम कह जाते हैं। हाँ, हाँ। चलो ठीक है, जाई हम। हाँ, ठीक है, चल। जाई नहीं, पनिया मा सुखाई जाए। जा।